चले देखी रिंचा ही आराम कइ ली, बड़ा धूप होत बा। आजकल बड़ा परेशानी बा कुल चीजी से, जहाँ जा वहीं जवन देखा इहे आन्ही तूफान चलती बा। चले ही थोड़ा आराम कइ ली, बड़ा धूप होत। अरे ससुर, ए ससुर, का भैया? जय राम भैया, जय राम, जय राम। ई बताओ। हाँ भैया। कहाँ मार घुनत धुनत जात है, कौने भवन मा? आइ खमाइन भीड़ पर या। का बताई भैया, बहुत टेंशन मा है। का, कसु टेंशन में? कुल चीज ऑनलाइन मंगवाए से आइ जात है। हाँ। लेकिन एक चीज जौन बा, हाँ, हाँ। ना आवत बा। का? बताओ। और ऊ कैसे कहे पर आए? अरे ससुरवा, पहले बतौबी कि हुवई का? ई का डारत है? का उहे गिदारन के पिए वाला निपुण? नहीं। हाँ। दारू, दारू, ऊ ऑनलाइन ना आवत बा। अच्छा। और कुल चीज तो आवत बा। हाँ, हाँ। लेकिन दारू ऑनलाइन ना आवत बा। ऊ कैसे आए? हाँ भैया, सही कहत है तू। अरे हमहू भैया दिना भय कहूँ यह दुआरी, कहूँ वह दुआरी भीख मांगित है। और संझा का आई भैया हमार हाथ गोड़ एकदम थका रहा। हाँ, ऊ तो दिन भर तो थक जाबे करत। अब ठेका बहुत दूर परत है। हाँ, हाँ। अब ये तो मना कहा हमरो। हाँ। लेकिन पाई कहाँ? अब केहू के जो पठई, तो आधी वहू के दी। तो ये से बढ़िया ना भैया, वही नहरवा पे यह सुता, यह सुता, यह सुता, पियर भांगी और गांजा जामा। क्या? और वह हम चर ली। कैसे बकरी और वो बैल चर लिया क्या? काहे मने की विचार पाती खाई ली थे। हैं? तंची जौन बा कुछ दिमकवा गुनगुनाई जात है तो दो चार रोटी वही नशम, वही नशम पियल बहाई थे। चार रोटी, दुई और चार, सात रोटी। हाँ, ये से कम ना, चार तीन ज्यादा हो जात है। अरे, पियत हुए तो तोहार देरी बाबा। भाई जनत्या, अब दिन भर हम मगते है, तो क्या करी ता हम सिर जी? चापे खाए भावा फिट, ठीक बा ना? हाँ। और चोरो चहरी के देबा। अच्छा, आगे बताओ, तोर का विचार बा? बता, आगे बताओ, आगे। यह दरुइया जो ऑनलाइन मिलत लागे, हमहू मंगाई ली कि जौन गंजवा भंगिया खाई था ना, ये देखा था, पेटवा निकल चला आई, जब बात कोनो परेशानी होई जात। हाँ, बात सही कहे, सार गैस बनाए के अगवल तोहार पेटवा पसार दियत बा। अरे, जब वल्ली इतना मेडियम, मेडियम। सही कहा था, ये ना हूँ, वो है समस्या बा। भैया, ई कैसे मिले, का बतावा? ए समस्या के समाधान तो करबै करा। सही कहा था, ठीक बा, ठीक बा। बैठा। अब्बे एकरे बारे में हम विचार कुछ करत है, दिमाग लगावत है। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, लगाओ। कि कहाँ, लगाओ। कैसे का करा जा, हाँ। अरे भैया, लगाई देते। हाँ। तो हमरो जियारा लागत बा, ये ना ससुरे, ऊ एक ठी साल सूर बा, एक ठी साल लांगड़। ये ना, यही समस्या जूझत है। भैया, का भैया? एकर कौनो व्यवस्था करता कि ऑनलाइन आवे लागत। अरे व्यवस्था हम का करी? यह देखा भैया तो कहत रहे व्यवस्था करी थे। अरे चुप रहता ससुर, तोरे तो मार एकदम दिमाग कुछ लगावे के बा। इसकी माँ का भोला चेहरा। अरे भैया, के आ? अरे भैया, क्यों बात आनी धर्मात्मा? अरे सारे, अरे बोलते अरे काहे सारे ना भैया? अरे सारे कटहरवा काहे पकड़त है हमार? अरे सारे कहाँ जात है तू? अरे जात रहन ठेका पर। ठेका पर? हाँ। अरे सारे हमरे मुँह में ठेका बा सारे। जात रहन ठेका पर। सारे मुँह न डारत है सारे। कहाँ बा? कौनी वरिया? अरे ठेकवा सारे हियाँ ना, हमरे गणिया में बाटे डारत है। तो? सारे ठेकवा हमहू जात है। हमहू के ले चला। अरे, ए दूरी बाटे भैया, हे। हाँ। क्या हुआ? हाँ भैया। ए नरा। हाँ। यहाँ, यहाँ। एका पकड़, हाँ। ये, ये, ये। लंगड़ा, ओन्हरा दोनों यार, भाई। यार, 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 बैठ, बैठ, बैठ। बैठा है, इन्हन कौन समस्या पूछा? बैठ, बैठ, बैठ। अरे यार, सारे कार तू डालत है, बैठबा। बस, बस, बस। यार, कब बस चलते बा मुँह? भैया, ये बतावा, तोहन दोनों कहाँ भैया है पर यार? अरे, अब जात रहन, अमल लाग रही है ना। उठ सारे, का ये कट होत है हमार? दरुइया ठेकवा पे, इहे कौनी वरिया बा उ। वो तो हम ही ठेकवा। है ना, वो है। एक तो आन्हर ससुर, दूसरे ठेकब जात ठेकब जाते हैं, देखात ना है बा। देखात ना है ना। हाँ, वो इसका गोड़ टूट हाँ। हाँ, वो ठेकब जाती भैया। वो ठेकब जात। का सारे हमरे मुँह में से दरुइया निकरबा? ए, ठीक से बैठ। ठीक भाई। ए भैया, कैसे तब जुगाड़ होए, बतावा? जुगाड़ होए, एक ऑनलाइन व्यवस्था भैया कहा थे, भैया करिहे ऑनलाइन व्यवस्था। अच्छा, अच्छा। हाँ। ये तो बड़ा बढ़िया काम बा। देखा है, ये दिमाग लगाए है हम। हाँ। अब सब जने के मिलके ही चले के पड़ी। कैसे भैया? तब ये कई व्यवस्था होई। अरे तो बतावा। कहाँ चले के पड़े भैया? कहाँ चले के पड़े भैया, कहाँ? अरे ये का समझा है, सारे बैठ, बैठ, बैठ। सारे काहे लुबुर लुबुर करता, सारे बैठा था, अब जब हाँ, बताया जाए तब सुने। अरे हमरे सुनात ना रहत, हमसे नमो तक नजदीके चला जाई। अच्छा रुक, रुक, देखा, व्यवस्था हुआ तो बा। बदतमीज बनाई। देखा हम बताई। हाँ भैया। पहले सुना, अब शांति सुना, अब पीछे बोले तो ये मुंह में डाल दियो। हाँ, प्रधान से चल के सब जने कहा जा। छिनार से? वो नहीं छिनार से? अरे छिनार ही नाई। हाँ। प्रधान, प्रधान जवन गांव के मुखिया हुआ थे, जब उनसे पहले कहा जाए तो वह आगे ये कई कार्यक्रम बढ़ाई हैं। अच्छा, अच्छा। हाँ, कि कैसे कैसे ऑनलाइन हुए, तब परेशान लोगन कहाँ दारू घर तक मिल जाए। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। सही कहा था भैया। अब वही के बात सही। हाँ। बात सही कही, अब मिले दारू। ई तो सही कहा था भैया, ऑनलाइन अगर हो जाए। हाँ, सारे ऑनलाइन ऐसे करबा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अनरू मारा बप्पा सारे एक तमाचा। बैठे रहो। तो हमें ठेकवा न रोज जाए पड़े, गिरत पर। हाँ, हाँ, लाइके तोरे बिस्तरवा पहुँचाए दी। आप समझा? नहीं, बात तो सही कहा। ऑनलाइन व्यवस्था है। हाँ, तो हाँ। चला फिर प्रधान के लगे। हाँ, चला। ए, चला, सब मिलके चला। चल। ए, चला, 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 ना, ससुर चल। जाए। चला, चला। हाँ, चला भैया, चला, चला। चला, नहीं लेके आओ। ए भैया, तनकी हथवा पकड़ा। अरे सारे, ई तीसरवा हथवा कहाँ पकड़त है? चला जा भोसड़ी के। चलिए, चल, चल भैया। सारे आना दोनों बहुत हरामी हुआ थे। बहुत है, एकदम पकड़ा। ये सारे। आन्हर लंगड़ा। अरे बहुत आई गुनी हुआ। बहुत सारे गुनी हुआ। का ससुरो गणियम खोद से यह जार दी अब। अरे बाबा! खुल जाए, दिखाए लागे तुमका। बाबा कहाँ डारा था? कहाँ वो गलत अरे सारे आराम से ना चल पावत है। बस अरे। चल, चल, उठ, उठ, उठ। सारे, चल, पार कर, चल, सारे, चल। हरदम कहूँ, सरवा, अपना छोड़ मत, कहूँ तो नहीं हम दावत बन।